का रे सुखवा सारे, तैं नीक बदला लिहिस गउँवा भरे से। मने ससुर बियाह तोहार भय, मेहरारू तू पायो और लइ गयो बरतिहा भरे क हियाँ भूज डारे वहीं। हाँ, काव पायो का किहे? जब तुहैं यह कुल करे रहा, तब अकेले जाए चुप्पे मंदिरी वंदिरी में कहूँ बियाह कर लेते हो। लइ गयो गाँव भरे क हियाँ वहीं पदाय ठीक कर दिहो। रात भर न खाए के पाइन, न पिए के पाइन केहो। और सब भाग भाग कहूँ यह कहूँ वह लागे, बताओ, यही में तुम्हें करे के चाही। लेकिन तू गाँव भरे से नीक बदला लिहो। बा निरहू भैया, हम कौनो बदला वदला नाहीं लिहन है, जा झूठे हमें बदनाम न करो। हम बरतिया चले पहलवे पूरे जतना बराती रहे सबसे कह दिहन रहा कि भैया हमार होई प्रेम विवाह। अब यमहन जब केहू कौनो तकलीफ भय बराती में तो हमार कौनो जिम्मेदारी नाहीं रही। हम यहीं अपने मुहारन पर सबका दे रहन बताए, भैया हो सब चलत बाटे ठीक है, प्रेम से चलो, कौनो बात नाहीं है, लेकिन वह बराती में केहू को अगर पानी धानी ना मिला तो हमसे कौनो शिकवा शिकायत रही नाहीं। ठीक है, यका हम पहले जब ना कहे होई तब हमार गलती रहा, हमार कौनो गलती वलती है नाहीं। अब हम दूसरे का कही, हमरे फुफ्फा और मामा दुनू जने वहीं बान्हा बाटे हमरे ससुरारी में हियाँ काल्हिन से। हम तो कौनो मेर मने लौट आयन है, अब तुमसे हम का कुल कह दे, भीतरी के मार तो दहते जरूर जानत है, समझो कि नाहीं निरहू भैया? मुँह ना खोलवाओ, शांतिपूर्वक आ रह दियो। अब बियाह गौन हो गया है हमार, ठीक है? अब हम पहले वाले सुखे नाहीं रह गए, यही से फालतू बतकही हमसे बोलवाओ ना बिल्कुल भी, समझो कि नाहीं समझो? का भा हो झिनकू बप्पा, हमें कुछ नाहीं बतायो तू। मैं रतिया में 2 बजे आयो है तो चुप्पे सोई गयो, यह दिन बीत गया, बाजारे लौट आया, लेकिन हमसे कुछ बतायो नाहीं तू। अरे का बताए जाई, सुखे बियाह तो किहिन कल्हियाँ, तू पता है, बराती लेके गए, हुआँ लेके गए और 5 बीघा खेत जोता रहा, बड़ा बड़ा ढेला रहा वहीं में, वहीं में हियाँ सात आठ ठो खटिया धरी रही। और इनके जौन है 1500 बराती रहे। अरे जौन दुर्दशा भय है कि का बता दी तुमसे, कुल चार पाँच मिला लाठी ले ले आए हैं इनके ससुरिया के, और बरतिया के चारी लंगिया खड़ा हो गए हैं। कहिन सभे शांतिपूर्वक बैठ रहो, केहू हिलेव ना। जब बियाह हो जाए ओकरे बाद हिलेव ना, एक एक जने के बाँध बाँध मारब। अब भैया कौनो मेर मने सब डराने बैठे अपन वहीं महिया डोबा रहे 5 बीघा खेते महिया, न पानी न धाना न बात न बतकही, कुछ न मिला। अब यह तो अपन दुल्हा बना रहे, मरकहवा काजर लगाए के ये चुप्पे गए अपने घर में हल गए। अब पूरे बरतिहा भर मने सबके हाड़ काँपा है 4 घंटा। जब द्वारे चार होइ गए है, ओकरे बाद सब खसके चालू किहिन है, सब भाग गए बराते में से, यही बचे रहा जानो। कहो सुखे भैया, तुम्हें यही मेर करे चाही? बताओ, जब तुम्हें यही मेर करे रहा तो चुप्पे जाए बियाह कर लेते हो। क्या तुमसे शिकायत थोड़ा करत? अब तू लइ गयो हुआँ 1500 मनई दुर्दशा कर डारो, यस तो नाहीं चाहत रहा तुम्हें। बा भौजी, हम ही नाहीं जानत रहन, हमका जानेन कि यही मेर होई। हमरे जौन ससुर नाहीं बाटे, उनका एक ठो भाई है, फौजी है। अरे बड़ा चांडाल है सारू। ऊ जौन है, ई कुल प्रेम बियाह के मामले में बड़ा सख्त आदमी है। वह ई कुल कांड किहिस है। हम तुमसे का बताई देई, बरतिहन के तो कम दुर्दशा भय, हमार कितनी दुर्दशा भय, तुमसे का बताई, तो हम ही जानित है, हमार जेरे जानत है। हम जौन है, कौनो मेर मने भी जाने रहो कि वह बियाह हमार होत नाहीं रहा, तो कौनो मेर बियाह हमें करे रहा, यही से चुप्पे मुँह बंद किए हम बैठ रहे हैं। बड़ी दुर्गति हमार भय है। मने कुल मारी नाई है खाली, बाकी कुल कुल करम हमार कर डारिन है। 24 घंटा अन्न से भेंट नाई भय है, जाने रहो। उनके मुहारे पर हम पानी नाई पिए पाएन है। और कौनो मेर बस यह दयु से मनावत रहन, यह भगवान मारा जो ना जाइत तो बड़ा नीक रहा। कहो भगवान हमार सुन लिहिन, हम मारा नाई गए अपने ससुरारी में हियाँ। बाकी तो अब जौनी मेर रहा तौन निपट गए। अब भैया हमार होइ गए है बियाह, अब ढेर हम अपने ससुरारी के बारे में उल्टा पलटा बोल ना पाइब, जौन है कुल नीक है। तो मने सुखे तोहरे फुफ्फा और मामा काहे करियावा बान्हा है हुआँ बेचारे? तो बुजुर्ग आदमी रहे, उनके कौनो गलती ना रहा होई। वह काव कहे रहे, आखिर काव बिगाड़ दीन ना हवे? बा, वह कुछ किहिन नाई रहा, वह भैंस मांगत रहे माड़ो हिलवाई, वह नाई हिलावत रहे। तो सब कहिन कि चलो माड़ो हिलाई दियो, अब काम होइ गए। तब वह रिसिहा परि गए, गरियावे लागे, कहिन हमें भैंसिया न दिए, सार दलिद्दर है। बस कुल पकड़ के बांध लिहिन होन है। अब मामा तो थोड़े चुरचुर मनावत रहे, उन्हें बहुत मारिन है, लेकिन फुफ्फा बचा बाटे जानो। वही चक्कर में हम गए रहन कि कौनो मेर उन्हें छोड़ा जो पाई तो बड़ा नीक रहा। तू बड़ा छुपा रुस्तम निकरे हो सुखे, ई कहाँ तू कटिया लगाए रहे हो हद भने के, केहू बिल्कुल कानो कान खबर न होए दिहो। बताओ ये है। बा निरहू भैया का कुल न कहो यार, 35 साल के उम्र बीत गए हमार, हाथे से बनावत खात कचाई गए रहन एकदम, जीव आजिज आ चुका रहा। तब अब महतारी बाप तो हमरे हैं नाहीं कि वह हमार बियाह हेर के कह गए हैं, तब हम ही कहिया अपन जुअर जुगुत लगावे रहा, तो कोनो मेर अपन सेट किहन टाका। अब बियाह गौन होइ गए है, एक बात औरो बताए देत बा तुहैं, हम अब बिल्कुल सत्यार रहब हब नाहीं। अब जवन है तोहरे हियाँ हम बहुत कम आए पाइब, बहुत जाने रहो, जब कबो मने जुमे जुमे फुर्सत मिल जाई तब आए पाइब, वैसा आए वाए ना पाइब भैया। एका तू अच्छी तरीके से जान लियो, का खातिर बुरा ना मानो। तो सुखे भैया, कुछ पायो दान दहेज अपने बियाहवा में? हियाँ सुने तोहरे ससुरिया वाले बड़ा अमीर बाटे, जमींदार हैं कुल, तो दिहिन तो खूब होई तोहें धन दौलत। जा भौजी, मौज न लियो हमार बिना मतलब के भाई। यस है कि हमार मरे डर के हालत रहा खराब। जब कुल बरतियम पहुँच गए लठैत, तो हम डराई गए अंदरवा से। मने जहाँ जहाँ नेग चार लिए के मने हमार हक बनत रहा, रामो राम बताइत है, कुछ चूँ नाई किहन है मारे डर के कि यस न होए कौनो मार दे दू चार थोपी। चुप्पे आपन खाए पी लिहन है, बियाह कइ लिहन है और मेहरारू लइके चुपचाप चला आयन है। हम कुछ न पाएन, तुमसे का बता दी, मेहरारू छोड़ के कुछ नहीं मिला है। और वह सबसे बड़ा धन है हमार। तो सुखे भैया, मेहररुआ तोहार केस बा? उ तो ठीक ठाक पायो कि मने वहूँ कुछ कोर कसर लाग गए? अब भौजी, यस है कि उनका तो हम बहुत दिन से जानत रहेन। आज 1.5-2 साल से उनका हमार मने याराना रहा ठीक ठाक। तो अब वह जब खराब हो जइहैं तब तो हमें माहुर खाए लिए परी। वह ठीक ठाक बाटी, आई हैं संझवा के तो मने खाना वाना बनाए रही, खाएन पियन है। और बाकी ठीक बा, वहीं तो 24 घंटा बीता है, वहीं का जान पाई के नीक है के बेकार है। बाकी कुछ रोज बीते दियो तब थाह लागी। और ठीक है भाई, जौन कुछ मिल गया है अब तो हमरे लिए वह ठीक भाई है, जाने रहा। तो सुखे, एक काम करो तू, अब तू यक्के दुइ साल में 8-10 लड़के छापो और आराम से पूरी क्रिकेट के टीम तैयार करो, समझो कि नहीं? और मौज लियो जिंदगी के पूरा, अब ब्याह गौन होइ गए है तोहरो, अब कौन कमी है, ठीक है? और ठीक बा, जौन कुछ किया तौन सब ठीक है। तोहार बारात यह है कि गांव भरे में चर्चा का विषय बना बा आजकल। हाँ ठीक है, मान दुइ तीन मनई तो कुछ ज्यादा ही परेशान भए है। वो बनवारी जौन बाटे गौवा के और मुन्ना पंडित, जब लठैतवे आए ना तो ये ढेर गणित बतावत रहे, ऊटपटांग बोलत रहे। बस दुइ दुइ लाठी मारी रहे ना दुनों जने कहिया, तब से ये मने एकदम ठीक बाटे। अब कुछ बोले ना है, चुप्पे दुइ दुइ लाठी दुनों जने खाइ लिहिन है और शांतिपूर्वक उठ के बिना कुछ बोले चला आए है घरे, समझो नहीं? हाँ, सुनेन हमहूँ है, कलिया हमें हेरत रहे भाई। मने जब हम लौट के आएन है ब्याह हुआ कइ के, तो हमरे घरहूँ गए रहे, लेकिन हम घरा निकरबे नहीं किहन। घरा ही घुसा बैठा रहन, हम सुन लिया ना वहीं कि दुनों जने मारा गए हैं। यही मारे हम घरा मा से निकरबे नहीं किहन, हम कहेन जाओ, पाई गो खाए बरे कहिया, बहुत हमें परेशान किए रहे हो तो 4-5 साल से।